यशोदा माँ के हुयो लाल, बधाई सारे भगता ने। यशोदा माँ के हुयो लाल, बधाई सारे भगता ने। बधाई सारे भगता ने, बधाई सारे भगता ने। यशोदा माँ के हुयो लाल, बधाई सारे भगता ने। बाजो रे बाजो नौ नौ ताल, बधाई सारे भगता ने। बाजो रे बाजो नौ नौ ताल, बधाई सारे भगता ने। अरे दखिनाही, आ तहूँ नाच रे, खड़ी का हुआँ ताकत ही, ललकी तहूँ आ रे। ए माँ, तू आओ। ए कलवा, गेनो आ तू, तनो ना आओ नाचो। अरे जन्मदिन भा कन्हैया जी का जन्मदिन, खुशी मारा देखा, मजा आई गए नाच। आज ये अंगड़ो धन्य हुयो है, कृष्ण लाला का जन्म हुयो है। आज ये अंगड़ो धन्य हुयो है, कृष्ण लाला जी को जन्म हुयो है। नाची रहे ग्वाल बाल, बधाई सारे भगता ने। कन्हैया लियो अवतार, बधाई सारे भगता ने। वाह रे मोटकी वाह, मजा आई गे तोरे गाना और नाच पा। आज कन्हैया जी खुश होई गए होई। ते बता रे दखिनाही ललकी, कैसन रहा हमार डांस? आ जीजी का बताई, एकदम नंबर 1 डांस किहू है और नंबर 1 के गइबो किहू है। हाँ जीजी मजा आई गे, कसम से कही तो मजा आई गे। ए बड़की माँ, कुल खतम हो जावे तो परसदा दे दियो। ए बड़की माँ, हमें खिरिया दे दे, खिरिया। अरे दाई जी रे पुतउलवा, भगवा तो लगावे के पहले तोहन के दई दी, खाई लियो। अरे भोग भाग लाग जाए दियो तो फिर खवाई तोहन का। ला मोटका, सबका पर प्रसाद दिया बो। अरे बाप रे, तबे तो हम सोची कि इतना बढ़िया सुगंध कहाँ से आवत है। यहाँ लियो, सब बैठ के खात हैं भंडारा में, हमरा ही पिछड़ गए हैं। जात है मोह चुप्पे से बैठ के खाई है, बड़की जीजी ललका भाई सब बाझे, तौली खाए पुछिया पुछिया खाए के हम नाई खाए। हाँ? इतना बढ़िया सुगंध है तो खाए में कितना मजा आई, इतना टेस्टी बना। बहुते टेस्टी है भैया बहिनी लोग, बहुते टेस्टी बना है। अरे भंडारा खाना तो खाए में मजा आई जात है। सही बताई था, का जनी काहे ना कि घर क खनवा तना नीक नाई लागत, जितना नीक भंडारा क खनवा लागत है। देखत है ललका, कब से हमरे दखिनाही खेरी थे, ना पता है। अब कहन चलो साथे खाए आवा जा, तो इनका ना पता है कहाँ है, कहाँ जा रहे। चलो मैं सब खाई लिया जा और हैरान न है। आ जाए दे जीजी, अब जेकरे भूख लागे जे खाबे करी। अही रे मोरी मैया, हेया देख ललकी, हेया देख, ई त पहिलवा से बैठी सपारे देती ही रे। ओ देख खाए पी के फिट होई गए। हमरे पिछवे रहन तब्बे हम सोची दखिनाही कहाँ गई, कहाँ गई। कब से हम हेरित है नया हर वहर बताओ ले हाल, इतना ये भुखान नहीं। अरे माई रे बड़की जीजी आएगी देखनी, अब तो चार बात सुनाई है जरूर। तबे तो हम सोची जीजी कहाँ चली गई दखिनाही। ए कहो भतार काटो दखिनहा, कब से हमरे तुहे हेरित है। हियाँ आज बैठ के तू खात ही हमरे वहर वहर हेरित बा कि कहाँ गई दखिनाही, कहाँ गई दखिनाही। आ तू हमरन का ना अगुवरी आए। अरे जीजी ऐसन बात नाई रहा, खाना में सुगंध आ जाए तो हमरे बर्दाश्त नाई रहा। सोची कहाँ से आवत तहुनी देखी भंडरवा मइहाँ सब खात हइन, तमकेन चली हमहू दुइ चार पूड़ी खाई ली। और अब्बा बड़की जीजी के सथवा खाई ली। अब अया महान कौन बात है जीजी, चलो तोहरो सथवा खाई ली। हाँ, अबही खाए पेटवा भरा ना होई ना, तो हमरन के सथवा खाबे करबू। खाए में तो तू बड़ी तेज ही हो। या जीजी। का हो रे ललकी? या जीजी, खाना खाई लो, चलो देखा जा, बहुत नीक सजावा है बहरवा। अरे हमरे बहरवा तो गवाए नहीं के मंदिरिया में रहे हैं, चलो बहरवा देखो। सही में रे ललकी? हाँ हो जीजी, हमहू चलबे जीजी, हमहू। चलती हूँ, नहीं के रोके। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो, जय हो। देखियो जीजी, देखियो कितना सुंदर दृश्य सजाए हैं सब, इतना नीक लागत है, मना कहा तो यहीं रह जाओ, घरे वरे ना जाओ। अरे ललका, पहली बार ऐसन दृश्य हम देखेन है, कितना खूबसूरत लागत है। देखो, मना कहा तो यहीं सही रह जाओ, जाए मन नहीं कहत है। हो देखो जीजी, दखिनाही सबसे पहले पहुंची अपने सलोनिया के लेके। तब का करी, तोरे सब सोचत रही हम आइबे नहीं करब, हम अपने सलोनिया के